दीदी, ऐसा है ना, चलो जल्दी जल्दी मार्केट निकल चला जाए, नहीं तो मोटी वाली अम्मा आ जाएंगी। अरे देखो, उनके सामने ऐसा मत कहना, नहीं तो तुरंत लड़ाई झगड़ा करना चालू कर देंगी। अरे दीदी, आप तो पता नहीं कितना डरती हो, अब मोटी है तो मोटी कहूंगी ना। अरे फिर भी उनके सामने ऐसा कुछ भी मत कहना, और चलो जल्दी जल्दी निकल चलते हैं मार्केट, घूम टहल के आ जाएंगे, नहीं तो जैसे आ गई ना अम्मा हमारी, जाने नहीं देंगी। मानना पड़ेगा, आपकी सासू माँ बहुत खड़ूस हैं। अरे दीदी, ये तो सामने आ गई। हाय रे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा, अरे मारिस ई तो नाक पूँछ काट लीस रे बपई। अरे होइसन कपड़ा पहिर के कहाँ जात है रे दादा? अरे माता जी, होइसन कैसा कपड़ा? ये कौन सा कपड़ा है बताइए? आप सब देहात में यही सब देहाती कपड़ा पहनती हो, शर्म नहीं आती आपको? हमारे शहर में अगर ऐसा मॉडर्न कपड़ा ना पहना जाए तो कोई आपसे बात करना भी नहीं पसंद करेंगे। हाय रे मोरी मैया रे दादा, अइसन नंगी पुंगी कपड़ा, अरे ऊपर हाफ है, नीचे साफ है। अरे तनी शर्म करो शर्म, अइसन कपड़ा पहिरे के चाही? हाय रे मोरे दादा, एक तो नकटी रहबे कीस, नकटी के ठो नकटी ले आए। और ई बताओ कहाँ जाती हो, कहाँ तोहरे सब जाती हो? अरे मम्मी, थोड़ा मार्केट जा रही थी, यही कहे कि चलो चाउमीन वाउमीन खिया लो, और उसके बाद थोड़ा मेकअप का सामान वामान लेना था। अच्छा अच्छा, ई बताओ, तू बहुत बनती बाटियो। कहत हो हमार बेटउआ तुम्हें पैसवे नाई दियत, पैसवे नाई दियत, और वो तहार हाट बाजार होत है। ई बताओ तू पैसा कहाँ पायू? मम्मी जी, हमारे भैया हमको पैसा दिए थे, कहे थे तुम अपने घर जाना, जो जब मर्जी होगी वो खरीद के खाना लेना। ओहो, इनकई भैया दिहे रहे। अरे वही भैया जे आवत है रिक्शवा से, उतरिहैं तो कहिहैं अम्मा किराया दे दियो ने रिक्शा वाले कहिया, वही भैया बड़ा धन्ना सेठ भये है। अरे मेरे भैया बड़ा बड़ा नोट रखे रहते हैं, छुट्टा लेके नहीं चलते हैं कि रिक्शे वाले को किराया दें। अरे मम्मी जी, 10 रुपया किराया क्या दे दी कि उसके लिए ताना मारती हैं? देखत हो बहिनी भैया लोग, वो वाली हाल है। सैया कमाई भैया के नाव, पहिन ओढ़ धन सासुर आई। ये चली हम्मे सिखावे, नातिन सिखावे नानी का कि नानी जाबो गौने, ये हम्मे गौने भेजती हैं। अब बताओ ले हाल, हम खेते में धान काटी, पानी में बूड़ा है धान, छान छान बहिरा धरी, सहादा लेके आई मीजी पीटी। और ये खाली खिचड़ी बनाई ली है, वो ढंग के नाई बनाई है। और वो जाते ही हाट बाजार, वहाँ चाट, फुलकी, चाउमीन, गोलगप्पा कुल खइहैं। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, नाक नाई रहि गए, नाक नाई रहि गए हमारे जिज्जी, तोहरे पतोहे पहरावा देख कहिया। अरे दखिनहा बहिनी, का करी, का करी दादा, ई नंगी पुंगी पहिरे ओढ़े खड़ी है रे, ऊ तो पतोहिया तो ढंग के पहिरे है, आई पतोहिया जौन एक ठो बवाल लेके आई है, अरे एकर पहिनावा देखो। अरे हमारे जिज्जी, अपने गाँव भरे के लड़िके बर्बाद होई जइहैं। हम्मे ये पक्का पता होई गया हमारे जिज्जी, अपने गाँव के पूरे लड़िके बर्बाद होई जइहैं। हाँ, ई जौन दुलहिन लेके आई हैं अपन बहिन कहिया। कहे के नाई चाही जिज्जी, अब भैया कहबे तो कहबो, कहती बाटी दखिनहो कहती हैं, दखिनहो कहती हैं। अरे हमारे जिज्जी, ऐसन पतुआ हमरे सबके घरे आई जाए ना, तो एक अतवार नाई निबही जिज्जी, एक अतवार। जानियो, या तो मार के भगाई दी गई है, और या तो फिर अपने गाँव में पैठारी नाई है, इतना पतुआ आई है, जाओ देख लियो, एड़ी नाई देखात है, जानियो, और मुँह नाई देखात है। झिनकू भैया के सथवे बियाहवा भा है लसरहवा कहिया, और ओकर मेहरारू जाओ देख लियो, अबहीं तक के बहिरे नाई निकरी होई कि बहिरे निकरी जाए। और तोहरे हमारे जिज्जी, हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, मारिन गाँव का नाक काट लिही है सब। दखिनहा काकी, देखो मेरी मम्मी को आप ही भड़काती हो, आप ही भड़काती हो और ये अच्छा काम नहीं करती हो आप, हाँ। अरे चुप रहो बेईमनवा का बेटी, चुप रहो। हम ऐसन पतोह लेके आई दादा, हमरे गाँव गिराव महिया ऐसन केउ देखे तक नहीं पसंद करत है। अरे का शोर शराबा मचाए हो? आई गयो, आई गयो, तुहूँ आई गयो। वही देखो, देखो कौन कपड़ा पहिरे है, देखो। हाँ, वाह, ई है कपड़ा अच्छा है आज नए जमाने का। तो ऐसे तो तुहें कही थे सिवाय दीत पहिरी करो, तो तू कहती नाई कुल हम पहिरबे नहीं करबे। और जो केहू दूसर पहिरे तो तुहें जलन हुआ थी। अरे जाओ बड़े जने, छी, छी, छी। है ऐसन कपड़ा कहा थो नंगी पुंगी, ऐसन कपड़ा, अरे जाओ बड़े जने, ऐसा तो नाम ना लिहो बड़की जिज्जी के प्रति। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। हम नाई जाने रहे झिनकू बप्पा, हम ऐसे कहिए रे बपई, ऐसन कपड़ा पहिरे कहिए रे मोरी मैया। अरे बड़की जिज्जी, बड़े जने अब पतोहिए वाली गावत है, तुहें तो बिल्कुल बिसराई दीन हमारे जिज्जी, चाहे तू रहो घर में चाहे ना रहो, बड़े जने तनिको टेंशन नाई है। देखा तो कैसन बोलत है पतोहिया कलंगिए से। तब दखिनहा बहिनी बताओ का करी? का करी, हमरे झिनकू पप्पा हम्मे बिसराई देइन, एकरे लिए का करी? चुपाई मारो जिज्जी, जैसे जैसे बताई था वैसे करो, ना तू झगड़ा करो ना लड़ाई करो, अपन कपड़ा लत्ता बटोरो, घर से निकरो, जानो रिसियाई कहिया, तब देखा इन्हें कुछ खालत है कि नाहीं खालत है। अरे जाओ घरे जल्दी लइके जाओ, धान वान पीटो, तब पतोही के पीछे परो, समझो कि नाहीं? एक ठो बहिन लइके आए बेचारी, ठीक है, टहर घूम ले दियो, जाए खाए पियावे बाजार, का करे है तुम्हें? अब हम घरे वरे कहूँ नाहीं जाबे, अब हम जाई त कहूँ मर मुराई जाब, लेकिन हम घरे नाहीं जाब दादा। हमार कौनो इज्जत नाहीं है, जेक सामने पावत है तौने तौन हम्मे कहत हो। अब हम नाहीं रहब घरे, 1 मिनट नाहीं रहबे। घर नाहीं जाबू तो ई बोझवा यहीं रही, बोझवा के लइके जाई हो? लइके जाओ घरे, बोझ धई दियो ठीक से, और एकर धान पीट लियो, ओकर बाद जाओ जहाँ जाए के होए। अब देखो मोटका कहाँ जाती, देखो, अब तो मोटका के पइबो नाहीं हेरे। अब देखो कहाँ जाती हैं, ताल वाल कुल भरा है, घारी घटवा भरा है, जाई तो वही में झम्म से ती कूदब। का कहू? तुम्हें हेरे नाहीं पाई? बेवकूफ, तुम्हें हेरे जाते ही किया है? रोज रोज कचवाए हो, जाओ जहाँ जाए के होए। कहाँ तक हम रोज तुम्हें हेरब? जाओ धान पीट लो, जाओ ओकरे बाद। अरे जाओ बड़े जने, तुहू ऐसा नहीं बोलत हो, बड़की जिज्जी कुछ कही बैठा ही, ऐसन बोले चाही दादा, ऐसन तुहे बोले चाही, जहाँ केहू दूसर बोला ही, तहाँ तुहे मना करे चाही, डांटे चाही, तेका चढ़ी काटे चाही, और तू ही ऐसन बोलत हो, जाओ बड़े जने, ऐसन नहीं करे चाही। दखिनहा काकी, आप ही लड़ाई करवाती हो हमारे घर, हमको पता है। पापा हमारे इतने अच्छे आदमी हैं, लेकिन तुम सब हमारे घर में हमारी मम्मी को कान फूंकती रहती हो। अरे आगी लागे जाए हमें तोहरे दुआरा, वही के नाय सुनी बड़की जिज्जी, सुनी। अरे तोहरे तक रहा तो हमरे सब आवत जात रहन, लेकिन अब हम तो तोहरे दुआरा ना आए जिज्जी, हम जाइत अपने घरे। हैं, ऐसा हम केहू बोली बात नहीं बर्दाश्त करी। आज यही नदी में जाब, कूद के मर जाब, आपन जान दे देब रे दादा। देखत हो भैया बहिनी लोग, अरे हम तो जानत रहन कि हम जाब तो अब्बे कुल हमरे पछवा अइहैं, लेकिन कौनो नाहीं आइन। चलो आवत तो हैं, जानो केउ। जाओ, चला जाओ, जाओ, चला जाओ, तू यहाँ आओ ना, आओ ना, जानो कि नाहीं। अरे हम कहे आयन है कि यह पनिया कम है और वह झलिया के वहरिया जाओ, कुंडवा वह है। यह बुड़बू का फायदा, तोरे करियो बनाई वही। अरे हे बड़की जिज्जी हे, अरे हे बड़की जिज्जी। ल्यो, तोहार सखी आवत ही, अब दोनों जने जाओ, थाहा वाहा लियो, जहाँ गहिर होई वहाँ लियो। अरे बड़की जिज्जी, हम जैसे सुने ना कि तू गयो है रिसियाई कहिया तलवा में बूड़े, तैसे हम भागी आई थे हमार जिज्जी। हाँ ललका, हाँ, आज हम बूड़ जाब ताले महिया, हम इनका बात बर्दाश्त अब नाई करब, अब हम बूड़ के आपन जान दे दियब। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे पयो के आछत तू ई कुल करम करबो? हमार जिज्जी, तू चलो हमरे हियाँ, हम तहार सेवा बर्दाश्त करब। देखो ललका, तू हमरे दुई परानी के बीचे में आओ ना, बोलो ना। उ बूड़े जात ही तो का बूड़े दियो, समझो कि नाहीं? बूड़ जाए दियो जल्दी से नहीं। पुरबहिया अगुआरत ही कि कहिया रस्ता खाली होए मरे, और कुल रस्ता साफ होए। तलाक वलाक में बहुत देर लागी कोर्ट कचहरी करे में। बूड़ जाए दियो, बूड़ जाए दियो, फुर्सत मिले। अच्छा, अरे या बताओ, हम बूड़ब नाई, ऐसे जियब करब खाब और तोहरे ही छाती भौरी लगाइब। अब हम बूड़ब भला, अब तो हम बूड़ब नाई। चलो ललका, चलो घरे, तोहरे छाती अपना भौरी लगाएन बनवारी प्रसाद तो तू कहो। तो मोटका देवी, तू जहिया ई दुनिया छोड़ी, ओकरे दूसरे दिन लाग दूसर मेहरारू ना बैठाए दिहन, तो बनवारी नाव नाई। हाँ, हाँ, तो अब मोटका देवी हमार नाव है, हम तब तक नाई दुनिया छोड़ब, जब तक तू दुनिया में रहबो। देखो भैया, अब जो सिफारिश करी तो ना बूड़ो, तो दुनिया के भाव खाती, और उल्टा बोलो तबे मेहरारू उनके समझ में आवत है, कहन बूड़ जाओ तो कहती नाई बूड़ब। मम्मी जी देखो, अब बढ़िया कपड़ा पहन के आई हूँ, आपको मेरे कपड़ों से एलर्जी थी, हमने कपड़ा चेंज कर दिया। अब की बढ़िया कपड़ा पहिरे हुआ है, अच्छा है, गोड़ चाहे जहाँ तक धो, कोनो दिक्कत नहीं, कपड़ा ना उठावे के पड़ी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, अरे हाय, ये कपड़वा पहिर के तो गउँवा में की आए हैं। अरे दादा, तब की तो नीक पहिरे रहे, अब की तो का नीचवा साफ है, ऊपर हाफ है। हाय रे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, जाओ बड़की जिज्जी, अब पतोहे तनिका इज्जत नाई है। यार, तोर सबका परेशानी का है? पूरे 14 पुरवा में हमरे पतोहे से पतोह है नाई, और ये सबका जौन है, अतना वैसे जलन होए रही है कि का कही। अच्छा मम्मी जी, चलो घर पे चलो ना, अब ऐसा कपड़ा नहीं पहनूंगी, अब साड़ी पहनूंगी मम्मी जी, आपको जो पसंद रहेगा मैं वही पहनूंगी। ये सब वहाँ के कपड़े हैं, सब मॉडल कपड़े हैं, अब ऐसा नहीं पहनूंगी मम्मी जी। हाँ बच्चा, हाँ, अब इहै तोहरे समझ आ है। बच्चा देखो, गउँवा में लुखा बहुत है, बहुत बूढ़ है, और जितना बूढ़ है सब छिनरा है बच्चा। खाली आँख सेकिहैं, यहाँ वहाँ बुराई करिहैं, ठीक है? तो थोरे का देखो, मुड़े पर से अचरा ना गिरा, एड़ी तक घेरौआ धोती पहिरो और नीक से रहो हमार बच्चा। और बुढ़ऊ का अपने ना बात मानो, बुढ़ऊ तहार केहू से कम नाई है। चलो बच्चा, चलो, चलो घरे चला जाए और अपने पप्पा कहीं तलवे पर रहाई दियो। हाँ, अब हम इन्हें 10 दिन तक खाना दिया, नहीं झोरुआ खोइया कइ डारब। ये नहु का जनिहैं।